हमसे बताइ दे, बताइ दे तोर का फैसला बाटे। हम तो तारे बिना नाहीं रह सकते ना। भले हमार सदिया भा है, मटका हमार बूढ़ा हुआ है, बाकी त हमार घर परिवार नाहीं पसंद है, जैसे हमार शादी भा वो हमें नाहीं पसंद है, हमें तो ही पसंद पड़े है। अब हम काव कह सकित है? मार मार के मटकी, इतना मार मार के हमार हालत खराब कइ दिहे हैं। बड़े मुश्किले में का जनी का सोच के छेड़ी, गोड़ हाथ जोरन ताबे। हमरा तो अकिलिए नाहीं काम करत है, का करी हम? कि तो ऐस करो कि जाओ तू अपने घरे खुश, हम अपने घरे खुश। नहीं, नहीं, ऐसा नहीं हो सकत। हम तुहे नहीं छोड़ सकतन, आ तू हमें नहीं छोड़ सकते, ऐसन हम हुए ना दियब। हाँ, हमरे बुढ़ऊ के बाप आवे वाला बाटे, बाबा हमरे, बूढ़ा हमरे कहते कि जौन वे कहिहैं, उहे होई। त तनी भर इंतजार कइ लियो। के जाने, के जाने हमरे बुढ़ऊ का जियरा पसीज जाए त हमार तहार सदिया कराई दिए सबके सामने। अच्छा, तो का चाहत ही कि चली हम जिंदगी भर जेल मा चक्की पीसी? हैं? चक्की पीसी चली? तहार जौन मर्द बाटे, जेसे सदिया तहार भा, वह हमें थाना पुलिस कराई दिए, जेल कराई दिए, बस चली हम जिंदगी भर रही जेलिए मा। अरे नाहीं, नाहीं, हम तोहे कुछ ना हुए देबै। हम कहब ना, हम कहब कि हमें नहीं पसंद है, हम इनके साथे रहबै। और न रहे देबै तो फिर से भाग जाब त का करिहैं? तो कुछ ना कुछ हला भला हुआबै करी। तो चलो हमरे साथे। अब हमार जिंदगी बर्बाद करा, चाहे आबाद करा, सब तहरे हाथ में है, तहरे ही हाथ में है सब कुछ। ई तू गलत कहत हिउ, हमरे हाथ मा कुछ भी नाहीं है, तहरे परिवारन के हाथ मा है, तहरे बूढ़ा बुढ़ऊ के हाथ मा है, तहरे आदमी के हाथ मा है तहार जिंदगी। नाहीं, ई तू गलत कहत हो। अबहीं तक हमार जिंदगी इनके लोग के हाथ मा रहा, अब हमार जिंदगी तहरे हाथ मा है, समझो? ठीक है, चलो देखो पहले का फैसला होत है। हम तो खुश रहे कि हमार परिवार फलत फूलत बाढ़त पौड़त है, ऐसा नहीं जानत रहन कितना बवाल खड़ा हो जाई हमरे घरे। काहे हो बनवारी क माई, काहे इतना टेंशन लेहे बाटियो? अब हम आ गई ना, तो टेंशन छोड़ो, छोड़ो, सारा टेंशन हम्मे दियो। वही मारा तो तुहका बलाए ना बनवारी के बाबूजी, कि तिनची रहबो तो सहारा रहबो। अरे तू ही फैसला करो कि हमारे नतहिया कौना मेर का समझाए बुझाए के हम राखी पाई। हमारा नतिया बेगाना होइ जाई, अपने मन का होइ जइहैं तो हमार परिवार फला फूला रहे, भरा पुरा रहे, यह हमें खुशी है। तू टेंशन ना लियो, टेंशन ना लियो। अब्बे आवत होई, अब्बे से पूछित ही कि का चाहत ही। हाँ, चुप रहो। ए चाचा, हम आइ गएन, हमें बलवाए रहे हो। आइ गयो, आइ गयो तू दहिजरू क नाती। कितना सीना तानी के कहत है बलवाए रहे हो तो आइ गएन। अरे करवदार रहे हो कि जौन पर पंचायत जुट गए, छुड़वाए दीन तुहैं। नहीं तो ओ मेर कुटाई करी तो ना तहार हम चूरा बनाई देते, चूरा। आइ गएन, कितना रुआब से कहत है आइ गएन, जानि पड़त जंग जीत के आए हैं। देखो, एम्हा हमार कौनो गलती नाई है। हमार और इनके दोस्ती बहुत दिन से रहा। इनके परिवार खाली दबाव डारिन है ए पहार कि हाँ, तोहरे लड़का से शादी करे खरती। ओम्हा ये खुश नाई हैं, तब बताओ हम का करी? ये हमरे साथे खुश हैं, हम इनके साथे खुश हई। तू जबरदस्ती अपने बेटवा के साथे इन्हें रखबो ना, तो ये खुश न रहिहैं, चाहे पूछ लियो इनसे। कहो नतुआ, तू का चाहत हो? हमरे परिवार में रहबू कि ना रहबू? जो रहो भाई कायदे का है, तो रहो। हे बाबा, हम आप सबका धोखा में नाहीं रखबै, सच सच सब बताए देबै। हम इन्हीं के साथे खुश हई, इन्हीं के साथे। वो जे के आपके नाती राम बाटे ना, वो अवरपन करत है, ना पैसा कमाए, ना धमाए, दारू शराब पियत है, सिगरेट गुटखा खात पियत है, और एको पैसा हमें नाहीं देते, घर के खर्चा नाहीं देते। ये कुल नशेबाजी में उड़ाए दिए थे, तो बताओ कैसे रही उनके साथे, कैसे रही? एक नंबर के दारूबाज बाटे। हे, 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 चुरैलिया, ऐसन बात तू हमरा बेटवा के बारे में कैसे कहत है? अबे पकड़ हुआ झटवारा, भनाना, भनाना, चार दाईं ही पटकब, अबे तहार होश ठिकाने आ जाई, दिमाग ठिकाने पे आ जाई, समझियो? हमरे बेटवा इतना शरीफ के बाटे है गाँव बड़की जिज्जी, अब आपन बेइज्जती ना कराओ, चुपाए मारे रहो। जब एकर मन नाई मिलत है ना, तो जबरदस्ती किहे कौनो भलाई नाई है जिज्जी हो। उ कहावत नाई सुने हमार बड़की जिज्जी कि मन मिले का मेला नाई, सबसे भला अकेला। हाँ, हाँ जिज्जी, दखिनाही बात बिल्कुल परफेक्ट कहा थी, परफेक्ट बात कहा थी जिज्जी हो। तनी दिमाग लगाओ और सोचो। अब ये नहीं बाबा बतावे, बाबा बतावे कि का करे का है। ये तो हम्मा कहा थे कि तै सब कायदे के रहो, तै कैसे बौराए गई। तो अब हमें का करी बेटा, हमार शहर बाटे। बतावा बाबा, तहर का विचार है, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? हे बच्चा, हमार पुरनिया कहा मानव तो हम सलाह दियब, और नाहीं तो हम का कह सकित है। हम तो कहित है कि एकर मोह माया छोड़ो, हमार नाती हीरा है हीरा, हम ओका खत्ती फिर मेहरारू हेर लाइब और शादी कइ देब दूसर, अब एका जाए दियो जहाँ ई जाती ही। ई का कहत हो बाबा, हम कुछ समझन नाही। ए दखिनाही बचवा, हम ई कहित है, जब एकरे साथे खुश रहा चाहत ही, त इन्हन दोनों के कराई दियो शादी, और जाए अपन खुशी खुशी रहाए, हम अपने नाती के दूसर शादी कराई दियब। देखो, देखो, हमरे बाबा हमरे मन के बात कहिन, तो का कहत हो? अरे, हमहू तो उहे चाहित ही, हम काव कहब काव? ए बड़का पतोह, ले आओ हार वार, दोनों जन का दे दियो, एक दूसरे के गले में जयमाला डार दिया, सिंदूर दान कर दिया और लेके जाए अपने घरे। और छुट्टी पाई, हमहू चली, चार पैसा कमाई, यहाँ घरे बैठे कुछ फायदा नाई है। ए बनवारी के माई, का कहत हो तू? का कहित बाटे हम, का तोहे बला ना, जौन तहार फैसला हुए, जौन हम सबका मंजूर है। अच्छा, अब हमार बड़की जिज्जी, ई का हुआ था? ई तो अनर्थ करे जाते हैं जिज्जी। अपने पतोहे का अपने हाथे दूसरे के हाथे में सौंप देबो जिज्जी। हाँ, ई हमें नाई ठीक लागत है। तो का करी रे दखिनाही, का करी? अब जब जब भागे लागत है, हम रखाए ना पाइबे। और रखाइब का? एमा हमरा बेइज्जती है, रोज ते भाग भाग जाई, भाग भाग जाई, कहाँ ले के रखाई? जौन बुढ़ऊ फैसला किहिन, उ हमें मंजूर है। इहे हमरो मना कहत रहा कि इन्हन दोनों जाए शादी कइ लें, बाकी बुढ़ऊ जो कहत है हमरे सामने कराओ, तो ही शादी हो जाए, जाए हमहू पाई छुट्टी। हमारे जिज्जी सोचा गए रहा कि घर में परिवार बढ़िया है, नाती पोता होइहैं, खेलावा जाए। एक्को, एक्को तमन्ना नाई पूरा भय। जाई हम लाई बुढ़ऊ जवन कहिनी, इन्हन कुल का कल्याण करी और भगाई यहाँ से। जा बच्चा, आज से तू हमरे लिए अनगार हो गए, हम तोहरे लिए अनगार हो गए। बहुत आशा किहे रहन, बड़ा गुमान किहे रहन तोहरे ऊपर। इतना विश्वास रहा हम्मे कि भगवान हमार विनती सुनिहैं जरूर, हम्मे तुमसे मिलइहैं जरूर, लेकिन इतना जल्दी ये का नाई जानत रहन कि इतना जल्दी हमार सुन लेहैं बात।